अरे दीदी बहिनी, ठीक बाटी, ठंडी महीना आइ गए, आलू आलू सीजन आइ गए। देखा हम आलू बोई दियानी, इतना बड़ा बड़ा हमारे आलू का पेड़ जाम ही गया है, तो ये सब बोई कि नाई? आए हैं घूमे, देखी कि मटिया चढ़ावे लायक होइगा, होइगा बा बहिनी, मटिया चढ़ावे लायक है। अब काले झिनकू के वापस कह दी कि आवे, कुदार फरुआ लइके चली, माटी चढ़ाए लिया जाए, नहीं अलुआ परी ना। हाँ बहिनी, अलुआ हरियान तब बा, सोची थे तिनका भर खाद वाद बहुआई दियई, और मटिया चढ़वाई दियई, तब और हरियाई जाई। जानत नाई हो बहिनी, जब घर के आलू होई जात है ना, त ठंडी में रोजई मन कहत है कि आलू पराठा खाई, त वही मारे सोचत है, यही मारे देखा ढेर का बुआई दिए कि आधा बिकी जाई, अब आधा खाए खातिर धई लिया बस। चलत बा बहिनी खेते, भूख लाग बा, अपने पतोहे से कही कुछ बना के दे दिया, खाई ले। अरे हे जीजी, हे जीजी, रुका, हमहू चलब हो तोरे सथवा, अकेले भागी जाती हऊ। तई कहाँ आए रहे दखिनैया? तई का करे आए रहे? हे जीजी, हमहू अपन खेतवा देखे आए रहन, त तुहई देखेन त तोरे खेतवा तनी आई गइन त तू जाए लागिउ, त हम क्या ना सथवा निकल जाए, दुनो जनी बोलत बतुआत। अच्छा, आई गे बा त चली, दुनो मिली सथवा निकर चली। बहिनी, बड़े जोर से भूख लाग बा, सोचत हई चली पतोहे से कुछ बनवाई तब खाई। का बनवाइबू जीजी? हमरा भूख लाग बाटे, थोड़े हमहू दे दिहू। या लिया, सुन ली भतार काटो, का बनवाइबू जीजी? ये भतार काटो नहीं के आपन सामान आगे पीछे कइ लिया थी। आ जैसे सुनी है कि जीजी कुछ बनत बा त चली पिया लियाई, ली लियाई। हैं, नहकौ बतायन कि हम कुछ बनाइबे, चलिए। अब जइहे नजर टोना मार दिहे, हम खाबा करिहे। निहाइते दलिदरी नहीं भैया, निहाइते दलिदरी नहीं। का कहा दिया जीजी, दिया बाऊ? अरे चलो पहिले बनवाई, बन जाई त दई दिया, थोड़े तू खाई लियो। ए दुलहिन, दुलहिन, तनिका बहिनी कुछ बनाई लउती, बड़े जोर का भूख लाग बाटे। ठीक बा अम्मा, लाई दो बनाए के, रुक जा। ओ ठंडी बड़ी जोर से लागे, देहिया थर थर अब तौ कांपे, अब तौ बिगड़ गईल बा रहनिया कि आइल बुढ़ापा भैया, कि अब तौ बिगड़ गईल बा रहनिया कि आइल बुढ़ापा भैया। या अम्मा, लो खाइए, तो कभी चाउमीन बनाए लायन है। अरे मोरी मैया, हाय का बनाई लाई रे? ई का हुआ दादा? अरे दादा रे, केचुआ बनाई लाई हम नहीं खाई। अरे माई, हम नहीं खाब केचुआ वचुआ। ले जा, ले जा, ले जा। ए, ए, छी, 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 ले जा, ले जा, हम केचुआ नहीं खाब। अरे झिनकू पप्पा, ए झिनकू पप्पा, ये देख हमार खाई पतोहिया केचुआ बना के लेके आई दादा। हाँ रे दादा, जा भला भाई, तू है अम्मा, हम तो खाई थी चाउमीन बना के लाए ना कि केचुआ। अरे मैया, ले जा, ले जा यहाँ से, ले जा जल्दी से। हम ही नहीं देखे खाए। ई केचुआ हो, केचुआ हम खाई थी लेके आयु, मारे बेहायु, हम मारे बेहायु। चाहत हूँ कि हम मरी जाए केचुआ बा खाए के। या झिनकू बप्पा, झिनकू बप्पा, यहाँ आवा। देखा थे भैया बहिनी लोग, ई बुढ़िया के दिमाग सटक के गबाए। मने देखा चाउमीनिया के केचुआ कहती है। का हुआ झिनकू के माई, का हुआ, परेशानी है वो? का भाई? ये देखो झिनकू के बप्पा, देखो ये झिनकू के नानी हमें खाई थी का लेके आई है, देख लियो। हमें मरबे है, केचुआ लेके आई हमें खाई थी कि खाई यही हम मर जाई दादा। हे भगवान, यही खाई थी इतना शोर मचाए है, केचुआ थोड़ी हुए, चाउमीन हुए। अब तू चाहत बाटे कि हम केचुआ खाई? हाँ, अपने पतोहिया सपोर्ट में तू है, हमरे औरत से नहीं बाटे का? हरिया राम राम, हरिया झिनकू माई, केचुआ नाई हुए, चाउमीन हुए। जा दादा, देहाती भुच्चड़ी मनई का जाने, जिंदगी में खाए होती तो जनबो करती का हुए। आई, ई तो आज के जमाना में के चाउमीन वाउमीन बनत बाय, आ तू जिंदगी में छुए ना है, खाए ना है, पतोहिया खाए है, तो तू कही थी बना के लइके आइस कि अपने बूढ़ा के दई दी, खाए लिए, थोड़े भूखी मिट जाए, त तू वही के ऊपर बेचारी के इल्जाम लगावत ही कि तुहे मारत ही बा। अब चाहे जगह बुलाए पूछ ले, केचुआ हुए कि चाउमीन हुए। लागत बा तू हमें मारे चाहत हो, हम ऐसे खाब ना। पहले दखिनहिया के बुलाई, जांच पड़ताल कराई तबे खाब। ए दखिनहा, दखिनहा, हियाँ आवा तो। का हो जीजी, हमें खाए खातिर बुलाई हुए? बनाई दी तार पतोहिया, बड़े जल्दी बनाई दी दादा। अरे भतार काटा, जे बाटी जे दई के रची बाटी, हाँ। मने तुहे बुलाए न देखे खातिर कि देखी का हुए, कि तुहे खाए खातिर बुलाए ने। पहले देखो का हुआ लेके आई झिनकू के मेहररुआ। आई देखो चाउमीन हुए, केचुआ हुए, हमें केचुआ खवावती हैं। देखी तो पतुआ। हाँ हो जीजी, चाउमीनिया तो हुए भला भाई, तू ना केचुआ थोड़ी हुए। लेकिन ई दखिनहिया तो केचुआ घत लागत बाय, लेकिन हम तो देखे ना जिंदगी में केहू खात। अरे जीजी, का खात देखबू, तोहरे जमाना में कुल रहबे नहीं करा। आज के जमाना के कुल खाना पीना हुए, ई कुल फास्ट फूड हुए, तो तुहे कैसे पता चली? हे भगवान, कैसी सास मिल गई हमका दादा, हमरा तो दिमाग खाए ले इस।